अरे यार शिवम, साइकिल ना चलाओ, सौरा तोरे ना चढ़ावा कर, बता देत ही तोका हम। हम चलावत है, तू चलावत है। हैं? ले चला, ज्यादा बौराई गया है साइकिल हमार। तू बौराई गया, उ बौरान ना बा। पानी मंगाए रहेन यार, हम सोचे पानी यार वहीं संझा तक काम लागे, अबहिने टल्ली होइ गए। यार भैया जान ला, हमार सबके पैसा खर्चा बा, ई कुछ ना करे यार। भैया हम कहते फिर के कल कते कल सारी व्यवस्था तोहरे तरफ से रही। अरे भाड़ में जा। अरे यार भैया, कुछ कहा जिन यार, आज पहली बार आवत ही बस हम तोरे खेते में हिला ही आए। अरे यार, कुछ थोड़ी कहत ही हम, नोचते ना यार। अच्छा, नोची ली? हाँ, नोचा। कहो, आज कैसे तू बिगड़े ना, नहीं जे तोरे खेते में लात धई देत रहन, मारत रहे ओका दौड़ाई के। अरे यार, आज मौसम ठंडा है, हम तो कहते कोनो प्रोग्राम करा जाए का? कवन प्रोग्राम करा जाए यार, मौसम ठंडा है तो रजाई लइके सोवा और का करबे? हम तो कहते यार बोतल वोतल चखना मंगावा जाए। बोतल वोतल यार हम न पिए, हम छोड़वइया ही सब यार, जानता मेहरारू हमका मारत बहुत हमार। वो तू छोड़ देबे? तब यार तोका विश्वास नहीं ना, हम छोड़ दे, एक हफ्ता से ज्यादा होइ गया। विश्वास तो ना बा हमका भाई। अरे बोला, प्रोग्रामवा करबे कि नाहीं? अरे यार, हमरे लगे पैसा ना बा भाई। पैसा का जरूरत है? 500 तहार लगे, पानी हमार है। नहीं यार, 500 रुपया होते यार, हम काजू बादाम खाए के आपन देह ना बना ले होई। हाँ, ज्यादा ज्ञान न दे यार, चले को चला। कितनी बड़ी सीसी मारे हो यार। अरे यार, जा चला जा तू यार, जा मार ला अकेला, आज ना जाबे यार। यार, मौसम मस्त है, गोथस कहा तई चला, चला, आज पैसा हमार है। पैसा तोहार है? हाँ। चला, इतना चरौरी करता, चला आज मार लेकिन भाई, दूसरे दिन तोहार है। हाँ, ठीक है यार, पहले आज के देखे, दूसरे दिन देखा जाए। देखा ना जाए, ना देहा तो फिर बताउब तोका। चला। हाँ, चला ठीक है, पहले आज मार के पहले टल्ली हुआ जाए, मजा आवे तनी के। मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो, मेरा दोस्त पिलाए तो मैं क्या करूं। साला पियाइस तो पर अबे तक चढ़ी ना है। अबे कम बात है, साइकिल खड़ी करी, कोनो दिमाग लगाई तो। फोन। हेलो, हाँ अनुपम भाई, अरे नमस्कार, नमस्कार भाई। अरे यार, तेरे भाई का बर्थडे है यार। हाँ हाँ, एक बोतल बियर लेके आ जा भाई बाग में। हाँ हाँ, सब मिलके पार्टी करेंगे। आजा भाई, आजा। चल ठीक है भाई, आजा जल्दी आ। हेलो, हाँ सत्यम भाई, हाँ आज तेरे भाई का बर्थडे है भाई, आजा, पार्टी रखी है मैंने। हाँ हाँ, घर के पास जो बाग है उसमें। हाँ, आजा भाई, बस आते वक्त एक बोतल दारू लेके आना, बाकी सारी व्यवस्था तेरे भाई ने करके रखी है। हाँ ठीक है भाई, आजा, जल्दी आ भाई। हेलो, हाँ शिवम भाई, आज तेरे भाई का बर्थडे है यार। ओ thank you, thank you. अरे मैं कहता हूँ यार, आजा, पार्टी करते हैं सब लोग मिलके। बस आते वक्त चार पैकेट नमकीन लेके आना बस भाई। हाँ, एक डिब्बी सिगरेट लेके आना बस। बाकी सारी व्यवस्था तेरे भाई ने कर रखी है यार, आजा, आजा। चलो ठीक, जल्दी आओ, जल्दी। यार साला अपने पास कुछ भी नहीं, पर पीने का व्यवस्था हो गया है। अरे यार, सब चीज मंगा लीन, पर पानी ना मंगा यार। कोई क्यों बचा है बे? अच्छा, हेलो। हेलो। हाँ, सूरज भाई, नमस्कार। नमस्कार। अरे भैया, आज हमार बर्थडे है यार, पार्टी देते, चला आवा। जौन आटे घरे के पीछे जौन बगिया है। हाँ, हाँ। घर के पीछे देवालिया है। अरे यार भाई, मजाक नहीं करा यार, बगिया में आवा, वही बगिया में सारी व्यवस्था है, बियर के, दारू के, सिगरेट के, सारी व्यवस्था है भाई, सब व्यवस्था करके रखे ही। बस भाई, हम तो गांजा पीत है। ए यार, पानी लेके आवा यार, उहुक व्यवस्था करते ही हम, लेके आवा जल्दी। रखा। हाय। आ गया भाई लोग। हाँ। अरे भाई साहब, बस बस, तुम सबको लगत है नहीं, अबे तक बर्थडे कब्बे मना ले होई। केकवा? अरे केक ओक लड़किया खात हैं यार, अपने सब तो पार्टी करो बस। हम पीत ना भाई। अरे, हम नहीं भले। लावा यार। ओए! ए! पहले केकवा कटे देखउबे, पहले पीबे करबे? अरे यार, केक घरे रखा है, घरे काटा जाए। अबे तो हियाँ जौन आटे यार, पार्टी कर ले तो घरे चली। लाओ, नमकीन मंगा रहे यार तोसी। भाई, नमकीन में खा ली तब तक। तो ले, ले। तनी तू चल, ले ले यार एक घूंट। नहीं यार। ओ, दरुइया ना लाया यार तू। नहीं, ये मिली का वही सस्ती, ये ले चला है। पी तू तो है ये नहीं यार, चखने हमारा चला जाना था। कोनो बात नहीं ना। क्यों भाई, ले। नहीं बस, अबे हमहू आवत ही। चढ़ गई बा, उसे लगभग कम काम चलाऊं। हाँ, हाँ। और सब हम तो कहते भगवान करे दोस्त सबका मिले। तोरी खान ना? हाँ, हाँ, हमरी खान। अरे न होए, पी का यार, आज चेक करिए का है। बहुत पूरा यार, पाके का यार। कैसे लागत है? खटमिठा, खटमिठा। ले देखा, इनका पता है ना। जल्दी जल्दी पिया, पार्टी करा, घरे केक काटे का, जल्दी चला। हमका पकड़े रख देना, नहीं। पी लेबा ना, मस्त डांस होए। पकड़े रहा। हमार फोन का होई बे? अरे यार, ये तो बहुत चिता दिया है। दे यार, ओ ना पिए भाई, भाई ना पिए। भाई साहब, मस्त भैया, चलते ही राम राम सबका। केकवा? केकवा यार। हाँ? केकवा, केकवा। केकवा यार, जो नटने, कल कटे, कल। बड्डवा तो आज है, कल का कटवे काट के। अरे भैया, समझा करा, घरे वहीं जाब ना। हम नशा ज्यादा गई, घरे जाब, मेहरारू हमारे मारी। हम काटे कल जो नाटे काटे आए। ए, ए। दे साला चढ़ी हमका है, गिरत साइकिल ही है हमारे, बतावा। हम चलते ही हैं। चला दिन, कैसे जाबे घर अकेले? अरे भैया, हम चला जाब, हम आए माँ राम प्यारी यहाँ, दोनों जने चला जाब। राम प्यारी ना, पहले पार्टी दे बताई, खरीद खरीद लाए, अपनो भागत है। पैसा। भैया, पैसा हो तो हम लोग खुदे पी ली, ठीक है, तोहका बुलाए ही। ला, थोड़ा सा मार ला। ये जानता नहीं है? भैया, अब चल ना पाउब घरे, हमका जाए जाब। जाए ना देन के पहले दो चार ठे दई दिया, ये वैसे फोकट में बुलाए हैं। नहीं भैया, भियान पार्टी है, भियान सही सही केक कटे। अगर भियान ना मिलिस तो भियान बहुत मारब। भियान, भियान का ऐसे रोज ऐसे कहत हन यार। नहीं, लेकिन गलत। कुछ लाऊ ना भियान। नहीं, भियान के बतावत ही, आज तो बियर लाया भियान, दारू लेके आया, वो दुई बोतल के साथे और 10-15 ठे नमकीन, ठीक है? हाँ भाई, अब भैया यार, हमारा बर्थडे है, सबके मरबे। खर्चा करा करा है हमारे सबके, अपने एको ना खर्चा करा। अरे यार भैया, हमरे लगे पैसा होत यार, तो तोका सबका थोड़ी बोलाइत। यार, कबो दोस्तों खर्चा करके बर्थडे मना ले ओकरा। हाँ। अरे यार, ये कबो खर्चा करत है? करे, तो बर्थडे करे। ए सी, हाँ। हमका ले चले यार, हमरे घरे छोड़ दे, जानता है, हम चल ना पाऊ। ठीक है, आओ, चला, चला। उठावा। चला यार, ये सही। भैया रे, सबका thank you. हम ले आए चली, वैसे भौजी से बतलाओ ले। अरे नहीं यार, तू जाता घर में झगड़ा लगवावा था भाई। चला, चला। उठावा। हाँ। उठावा यार। हमार साइकिल। हमार साइकिल। हटा साइकिल, हम चलाओ, तू बैठा। बैठ ले, हाँ? हाँ। बराबर। अरे यार शिवम, साइकिल ना चलाओ, सौर रात तोरे ना चलाओ कर, बता देते तोका हम। हम चलावत है, तू चलावत है। आय? हम चलावत है, तू चलावत है। का? साइकिलिया। साइकिलिया हम चलावत ही? और क्या चलावत है? अच्छा, ले चला, ज्यादा बौराई गया है साइकिल हमार। तू बौराई गया, उ बौरान ना बे। ले चला यार जल्दी। हट जा, साइकिल तू ना चलाउबे, हमहीं चलाउब, बता देते। फिर भागत है ई। बैठा, चली, बैठ जल्दी। चलाउब तो आवत तरह, स्टैंड पे खड़ी है। अच्छा, स्टैंड पे खड़ी है। हाँ। अच्छा, ठेल के बैठ, चली जल्दी। का बे? हाँ भैया, नमस्ते। नमस्ते। हाँ। ये बताओ, तो तैं कहे आज पार्टी है? भैया, पार्टी नहीं, पार्टी होइ गया है। पार्टी का रहन भैया, वैसे बुला लीन बस, कहेन पार्टी है, हमार बर्थडे है, हमको कुछ कटौबे ना भएन। अरे यार, हम आपे काम धाम छोड़ के आवत ही और हियाँ पड़ा हाँ। नहीं भैया, पार्टी रही, सब आ रहन, दारू ला रहन, बियर ला रहन, चार पैकेट नमकीन ला रहन, सब पार्टी बढ़िया से मनाएन। सिर्फ तुहू ना आया, तोहरे कमी खली हमका। का कमी खली, बतावता है? पानी मंगाए रहन यार, हम सोचे पानी यार वहीं संझा तक काम लागे, अब है ना टल्ली होइ गए। यार भैया जान ला, हमारे सबके पैसा खर्चा भाई कुछ ना करे यार। भैया, हम कहते फिर केक कल कटे, कल सारी व्यवस्था तोहरे तरफ से रही। अरे भाड़ में जा तोहार पार्टी यार, हमका इस तरह पार्टी ना चाही। भैया, हमें तरफ से दो तीन ठी दे दे यार। तू तो ना बोले। चल बे, आओ चली हम तू, चल। ना चला। बैठ।